बथेला कपार हमरी टीसे करिहइया मोर। फट से हमरे नैहरे पे चढ़ि गया, नैहरे लइ गई होइत त जौन कुल हमार बना बा घर दुआर बन जाते, तोहार कमात कमात चूनी मुंगार होइ जात, जाना कि नाई? चूनी मुंगार होइ जाते। जा, देखत है भाई, 90% चार्ज है अभी। का यार भाई के ऐसे चेक कइ जात है? और बथेला कपार हमरी टीसे करिहइया मोरे राजा जी। का हो? का भा? सुबेरे से कुछ काम धंधा बा नाई, खटिया से मचिया, मचिया से खटिया, कुर्सी पे अब ला बैठा रहा, अबहीं खटिया पे। का कुछ काम धंधा बा नाई तोहरे पास? चली तोर कपार फोरी का? बस इहै, कौनो काम कहा त हमार कपार फोरै लगबा। कपार फोरै लगबा। गैस चुकी बा है, केथत बनाई? आपन हाथ गोड़ लगाई खाना बनाई? गोड़वा लगाई देते ना, ज्यादा सही रहता है। जवन एक फलांग में पहुँचत है 2 किलोमीटर दूर ने। अच्छा। हाँ, तो सही रहता है, कम से कम मार के भागी तो खदेरू न पउते। चला तोहरे हथवा गोड़वा लगाई के बनाई देई, जौन सुबेरे से हो सुबेर बस खटिया, खटिया से कुर्सी, कुर्सी से खटिया। चला तोहरे हाथ गोड़ लगाई के बनाई देई। हमार हाथ गोड़ लगाई के बनउबे? और का? अब पिछवारे दुई ट्रैक्टर लकड़ी रखी है, ओकर नैहरे लइ जाबे का? फट से हमरे नैहरे पे चढ़ि गया, नैहरे लइ गई होइत त जौन कुल हमार बना बा घर दुआर बन जाते, तोहार कमात कमात चूनी मुंगार होइ जात, जाना कि नाई? चूनी मुंगार होइ जाते। जब देखा तब वही सरल पाए हैं, गैस भराए आवा चुका बाटे, लकड़ी न लगाई पाइन। और का, मोट मोट मुंगड़ा ऐसे लगाई दी लकड़ी से बनाई त। काहे, चीरे नाई जांगर बा का? हम चीरी? मेहरारू चीरिहीं लकड़ी। खाना मेहरारू ही बनावत हिन ने? खाना मेहरारू बनावत हिन, काहे मनसेधू खात हिन? मेहरारू ही खावा करई ने। मेहरारू ही खावा करई। जा अच्छा, समय पाउब चीर देबे, जा। अबे समय पाउबा, तब समय पाउब त हम खाना बनाई देबे। जब मंगबा ना तब पूछब। जा, तई कचकचा जिन, जा, हम चीर देब, जा। आने मूसर खुर के बैठा हैं, सुबेरे से चिल्लात ही, लकड़ी फारे बिन गैस चुकी बे सुनात नाई ने। देख, तई ज्यादा बोलत है अब। और का? कहा तई ज्यादा बोलत ही। चीर देब ना, जा। जल्दी उठ के चीरा, हम जात ही। आई यही ऐसे कचकचात है, ऐसे जैसे हमका कमाए खियावत है। अरे दिलवा ले गइलू सढ़ुआइन पेटी में भरि के, अरे जौने बिलोरवा से गइलू सढ़ुआइन, तेलवा खतम होइ जाई, बड़ा मजा आवई। का हो भाई केरा? का भैया? ई का करता हो? अरे यार भैया, लकड़ी छाटत ही यार। ओइसे चलबा का रचिक बाजार? नाही यार भैया, अबे बाजारे हम ना जाबे यार। अरे आजू चलता घूम आउता, खर्चा पानी करब हो। सही में? अरे यार, जवन खाबा तवन खियाउब। रुका तब देखी, हमार मेहररुआ पे कितना चार्ज बा। अरे यार भैया, ई कौन बात करता यार, भौजी कैसे चार्ज होती? रुका, चेक कर ली तब बतावत ही। अरे कहाँ गए? हियाँ आव। आवत, हम चेक करके बतावत ही। आवत भाई। का हवई, कब से नटई फारत है? अरे नटई नाई फारत है, कहा तो ये देख लकड़िए इतना बिंधे है, आ जाई रची बाजारे घुमाई का? बाजारे जाए के नाई ने, दोपहर होई गई है, ये चार ठी लकड़ी चीरे है, हाँ? अच्छा छोड़, चीर देबे, जाए बजरिए घूमे आई। नहीं, बाजारे जाए के नाई ने, और जल्दी से लकड़ी मजे के फार के लइके आवा, का कहत ही हम जाते ही आगी दहन करे, ठीक बा? जा, जा। अब जल्दी करा, ढेर काम बा, खाद छीटे के बा, कोयर बाले के बा, हमसे अकेल होए ना। अरे जा, पहले लकड़िए चीर ले, जा। ठीक बा, जात ही हम। देखत है भाई, 90% चार्ज है अभी। का यार भाई केरा ऐसे चेक कर जात है? और का यार, ई का जना 100% ना चार्ज रही ना, तो वहाँ दो चार हाथ हमका बजाए होते ही। जा अब तू बजारे, हम ना जाबे। तब यार भैया, अपन गड़िए के चबिये हमारी दे देते। नाही यार भाई, गाड़ी हम ना देबे। जानत हमरे गाड़ी में हमेशा 500-600 तेल पड़ा रहत है। अरे यार भाई केरा, का तोहार गाड़ी लइ जाब, तेल ना भराउब, का ऐसे कहत है? अरे यार भाई, अब तू पता नाहीं कितना दूर जाबा, मान ला हम 2 किलोमीटर जाइत न, तब वो 500 क तेल डलाई के आई थे। बे तोहार के, अगर हमें चौराहा पे जाए क होत न, 300 क तेल डलाई थे। सही में? और का, भले गाड़ी नाई बाटे, लेकिन जेकर ले जाए तेल ओल एकदम टनाटन भराई देई थे। तब यार भैया, हमार गाड़ी बरामदो में खड़ी बाटे भाई, जा लई चला जा यार, लेकिन तेल डलाई दिहे ना। अरे यार भैया, काहे ना डलाब यार तेल? जा, जा, जा। ओइसे यार भैया, तोहरे अम्मा त नाई हिन? अम्मा होइहीं यार, लेकिन वो कुछ न करिहीं, जा तू जा। नाही यार, बहुत बोले लागत हिन यार, जात ही मान। कहा त यार, जा तू जा लइके जा। चल जा। तन दई दे। हम ना देबे, जा तू ले खुदे जा, लेकिन तेल डलाई दे, है ना? अरे यार भैया, तेल एकदम खचाखच डलवाई। हाँ, जा। कौन है? कौन है? गाड़ी निकाले बा। कहाँ लेके जाते गाड़ी के? करे? गाड़ी हमर का देला? सेठ के, हाँ, सेठ के। करे? अरे। कहाँ ले जाते हमर गाड़ी के रे? अरे चाची, सुना पहिले, ऐसे ना ले जात ही। हाँ, तब कैसे ले जात है? उनसे मांगे गाड़ी, जात रहे बाजार। जो उन्हों को बुला के लेके आ, भाग, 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 जल्दी भाग, भाग, जल्दी भाग, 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 भाग। जाना सेठ के गाड़ी है, आवत हन ले जाए। का यार भैया, तोहई कहे यार, चला गाड़ी दे दे, न्यारी कहा जा लाई ले। जैसे गाड़ी निकाले तोहरे घरे में से, वैसे तोहार अम्मा बोले लागिन यार। अरे यार, हमरे अम्मा हिन त का भो, हमरे अम्मा मजे लम्मा हिन गड़िया से। लम्मा ना, घंटा हिन, वहीं बगलिए बैठी रहिन, गोरुअरिया में रहिन, जैसने हम नहीं लिखे रहे, वैसने यार गरियावे लागिन। गरियावे लागिन? आउ का यार, एक झाड़ू मारबो भइन यार। चल आओ, चल हम दे दही। चला। गाड़िया निकाल तो देहे है तब यार। अरे यार भैया, वहीं से निकाले जैसे तबे तो वहाँ से आइ गए। अम्मा दिखात नाई बाटे, बा घरे में। ले जा गाड़ी, जल्दी ले जा। भाई, ये स्टार्ट ऑन करब। अरे ले चल उधर, लंबा स्टार्ट कर, ले चल, ले चल। ओइसे यार भैया। का भो? बजरिया का करे जात है, बताए ना यार। अरे यार भैया, इक्के इंस्टाग्राम लड़की फंसी रही ने। हाँ। मान ला 4-5 दिन यहर वहर मैसेज करे, तब से पता चली कि अपने बजरिया का है हो। हाँ। उहे त हम कहे चली यार तरबूज का ही आई। ए, ससुर ओका तरबूज नाई कहते हैं। फिर का कहथिन हो? परपोज करे जात है, एका कहथिन, परपोज। ओका परपोज कहथिन? जौन ऐसे फुलवा कइ जात ना? हाँ, हाँ, वही परपोज कहथिन। हाँ, तो इंस्टाग्राम से भरा है ना जुआ। सारे इंस्टाग्राम तो रोज चलावत है ना? हाँ यार। वैसे कई ग्राम का बा? अरे यार भाई, वही लंठाई वाली बात करत है। इंस्टाग्राम के तौले बाटे कई ग्राम क होत है। अच्छा चल ठीक है, जा तई परपोज के क्या, लेकिन तेल डलाए दे, हाँ? कहत ही यार, चला अब जरी ना विश्वास होत बते। नहीं यार भाई, मेहरारू बहुत डराई थे, तू जा जल्दी जा, जा नहीं तो वहाँ मेहरारू देख जाए तबे माइन देखी रही, जा जल्दी। चलत ही तब। अरे चढ़ जा बस ससुरौ की, जल्दी चालू कर जा। हाँ यार भैया, बहुत ओजन बा यार गड़िया। हाँ। थक गया तू? अरे तो का थकब न का? बड़ा जल्दी थक गया, आए हियाँ तब से सोहताई लागा। सोहताई का लागे, लकड़ी पूरा चीर डाए, जा देख का। सही में? और का? तब बढ़िया की है, ई हमरे मन के काम की है तू। ऐसे काम कई देवा करता, का करे मनई गुस्सा ही लागे। हाँ, ऐसे काम करी दे तब सही रहे। वैसे बताई, आज हम एक ही सपना पाए रहे। सही में? हाँ। कौन सपनवा पाया है? अरे का बताई, बहुत मजा आई रहन। सपना में खजाना पाई गया का? तू इतना बड़ा खुशी भवा है। खजाना तो नाई पाए रहे, लेकिन खजाना से बढ़ के रहन। हाँ। तब बतावा रची, हम सुन ले। जना तोका हम तलाक दे देइत है। अच्छा बेटा, ई तू तलाक दे के सपना तू पाई गया। अच्छा भवा कि तोहार सपना सपना ही रही गवा, हकीकत नाई भवा। काहे के जानत है हमार मामा जज हैं न। तब रे, यही बतिये त हम कइयो बार सोच सोच न मना बदल देइत है। सोचित अगर तोका तलाक देब न, केतना लड़ब, जी तोरे ही होए। और का, इहे से आपन जौन तोहरे मन में रहा करे, उ आपन मन पीछे न की कर रहा करा। तब का करी? लेकिन तोर मामा अगर जज न होते ना, त अक्का हम तोको कन्नी कहिया तलाक दइ दिए होइत। अच्छा। हाँ, हम खुदे उबियाइ जाइत तोरे हियाँ, चिल्लाए चिल्लाए धइ देते कपारे पे, ना सही। अब त सपना देख लिहा, अब दोबारा सोचबो जिन किहा। ख्यालो मत लिया, न सपना में आवे चाहे तोहरे। अच्छा चल ठीक है, ना सोचब। जा लकड़ी चीरे, खाना बनाओ, भूख लगा है। ठीक बा, जात ही बनावे तब। जा, जा बनाओ।